जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले भैया, जौन समाचार, अवधी समाचार शुरुआत होइ गया है, तो हमारे देखे वाले दर्शक देवी देवता के तुल्य मा, तो जल्दी जल्दी जुड़ जाएं। आज सुल्तानपुर से लइके देश और प्रदेश के बड़ी बड़ी खबर लइके आए अवधी समाचार मा। तो आप सब ज्यादा से ज्यादा जुड़ें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। सुल्तानपुर जनपद से पूरे देश के खबर, उत्तर प्रदेश का टॉप खबर, सुल्तानपुर को जौन सबसे टॉप खबर यह है, ओका लेके आए ही। तो आप पहले हमें का थोड़ा संक्षिप्त में बताओ, एक बाद फिर एक बात विस्तार कइ देबे। तो सुने के ताईं भैया तैयार होइ जाएं। हमरे जौन देवी देवता के रूप में दर्शक बैठा हैं, ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा कमेंट, ज्यादा से ज्यादा लाइक करब शुरुआत कइ दें। आपका चर्चित अवधी समाचार शुरुआत होइ गया है। तो भैया, सबसे बड़ी खबर जौन सुल्तानपुर जनपद से है, वो 3 दिन से दर्जन भर गांव में बिजली गुल है और गर्मी सब बेहाल है। पहली खबर। और दूसरी खबर भैया जौन यह है, वो है कि संपूर्ण समाधान दिवस मा दिखी बदली व्यवस्था, एकदम अलग नजर आए डीएम एसपी के। और जौन तीसरी खबर है, वो तीसरी खबर मा है ट्रेन से कट के, चपेट मा आवे से कट गए है, एक युवक क मौत होइ गया है, उनमें चोटाइ गया काफी ज्यादा। और एकरी बाद जौन भैया चौथी खबर है, कप्तान चारू निगम के फेरबदल, कई थानन में तैनाती इधर से उधर कीन गया है। तो भैया, ई चर्चित खबर है, हम एका सब संक्षेप में वही बताए थे, विस्तार करबे। अधिवक्ता महेंद्र मौर्य हत्याकांड में आरोप तय होइ गए बा, ई कोर्ट का समाचार है। और एकरी बाद भैया जौन और बड़ी खबर चलती भैया कोर्ट वाली, वो है 15वीं में पॉक्सो एक्ट और वांछित अभियुक्त गिरफ्तार भा है। और एकरी बाद अब ई सब खबर का हम थोड़ा सा विस्तार करबे। पहली खबर से हम शुरुआत करते ही, तो जौन पहली खबर रही भैया बिजली विभाग वाली रही, तो हमें भदैया ब्लॉक के कुचमुच गांव पंचायत के माड़ो के पुरवा में 3 दिन से बिजली गायब है। जर्जर तार टूट गया है, जौन हम कबीर कम से कम 70 घर के सप्लाई बंद होइ गया है बिजली, और भीषण गर्मी में परेशान है सब भैया। एकरी बाद जौन दूसरी खबर है संपूर्ण समाधान के, तो सुल्तानपुर तहसील सदर में संपूर्ण समाधान दिवस के दौरान पहली बेर व्यवस्था देखे के मिली है, एक अलग व्यवस्था। जौन सभागार में पूरा अधिकारी और कर्मचारी सब पूरा बैठा रहे हैं और अलग-अलग विभाग के कैंप लगाए दीन गया रहा है कि जेके जौन मके समस्या हो भैया, वह पहुंचत जा। ये बहुत अच्छा रहा है। तहसील परिसर में सारे लोग बैठा रहे, जौने में स्वगणना होत रही, फार्मर रजिस्ट्री होत रही, बिजली के संबंध में, स्वास्थ्य के संबंध, सप्लाई विभाग के अलग-अलग कैंप लगा रहा। फरियादिन शिकायत सुन के अधिकारी गुणवत्तापूर्ण निस्तारण करे के डीएम एसपी निर्देश दे चुका रहे। जौन चौथी खबर, तीसरी खबर है, ट्रेन के चपेट में आवे से युवक के मौत भा है। वो है सुल्तानपुर शहर के लखनऊ नाका रेलवे क्रॉसिंग में ट्रेन के चपेट में आवे से एक युवक मौत होइ गया है। युवक के पहचान अबहिन भय बाटे एक, लेकिन अबहीं पूरी तरीके से जब तक खबर तैयार भय है, तब तक वह टाइम पर पूरी जानकारी ना आ रही है। तो ये भैया आहे। और चौथा खबर जौन यह है, वो कप्तान चारू निगम के फेरबदल, कई थानन में नई तैनाती भया है। तो सुल्तानपुर में कानून व्यवस्था मजबूत करे खातिर पुलिस कप्तान चारू निगम बड़ा फेरबदल केहे हैं और कई थाना प्रभारी की जिम्मेदारी इधर से उधर केहे हैं। और एहमे जौन कुछ चेंजिंग भया है, उहे थोड़ा सा हम बताए दी। कुड़वार थाना में नई कमान प्रवीण कुमार यादव के दीन गया है, जबकि शिवगढ़ थाना प्रभारी के जिम्मेदारी परशुराम ओझा के सौंपी गया है। शिवगढ़ में तैनात निरीक्षक जो रहे अपराध का, निरीक्षक अपराध से हटाए दीन गए रहे, उधर कुड़वार थाना अध्यक्ष शरण पटेल का एएसआई कादीपुर बनाए दीन गया है। तो पुलिस विभाग ई जौन बदलाव के बा, इसे लागत है कि बहुत बेहतर सब कुछ होए। कोर्ट के समाचार है, कोर्ट के समाचार में अधिवक्ता महेंद्र मौर्य हत्याकांड में का भवा, ओका बताए दी। अधिवक्ता महेंद्र मौर्य हत्याकांड में चाचा भतीजा आरोपियन पर हत्या समेत कई धारन में आरोप तय होइ गवा। अब मामला एडीजे तृतीय कोर्ट में चलत बा मामला। एकरी बाद भैया जौन बड़ी खबर है, वो पॉक्सो एक्ट में वांछित अभियुक्त गिरफ्तार भा है। ई मामला कूड़ेभार पुलिस के तरफ से है, जहां पॉक्सो एक्ट में मामला वांछित चलत रहे हैं। एक अभियुक्त अमर सिंह का गिरफ्तार करके जेल भेजे है। थाना कूड़ेभार पुलिस जौन बाटे, बड़ी सफलता हाथ लगी है। पुलिस अधीक्षक के निर्देश में अभियान के दौरान ई जौन बाटे है अमर सिंह पुत्र स्वर्गीय राम खिलावन निवासी हीरापुर थाना सिंघौली जनपद सीतापुर गिरफ्तार किहे हैं। मामला कूड़ेभार में दर्ज भा रहा है, तो वैसे पकड़े हैं। और यह बात का थाना अध्यक्ष बताए हैं और न्यायालय में भेज देहे हैं। अब जौन बाटे भैया, देश और प्रदेश के जौन बड़ी बड़ी टॉप खबर है, ओका लेके आए ही। तो पहली खबर है, गंगा एक्सप्रेस पर अब टोल शुरुआत होइ गया है। उत्तर प्रदेश के सबसे लंबा एक्सप्रेस अब टोल फ्री नाइन है। सरकार 15 दिन से फ्री किहे रही है, राहत दे रही, लेकिन अब आज से शुरुआत होइ गया है। 594 किलोमीटर लंबा एक्सप्रेसवे पर शुक्रवार रात 12 बजे टोल टैक्स लागू होइ गया। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ द्वारा उद्घाटन के बाद 15 दिन तक राहत दीन गई रही है, लेकिन अब वाहन चालक के दूरी के हिसाब से शुल्क शुरुआत होइ गया है। यूपी कैबिनेट में विभाग बंटवारा अबहीं अधर में लटका है। यूपी कैबिनेट विस्तार का 6 दिन बीत गया, लेकिन नवा मंत्रियन का अबहीं तक विभाग नाय मिला। तो ई भैया, इहो एक ठी बेहतर चलत बाटे। बतावा जात बा कि दिल्ली में भाजपा शीर्ष नेतृत्व और प्रधानमंत्री और मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बीच लगातार मंथन चलत बा। कौन मंत्री कौन विभाग मिली, एह पे अंतिम फैसला अबहीं बाकी बा। जैसे मिले वैसे तुरंत एक्टिव होइ जाए मामला। तीसरी जौन बड़ी खबर है, नोएडा कंपनी में एक ठी भीषण आग लाग गए। नोएडा सेक्टर 63 में एक निजी कंपनी में अचानक भीषण आग लाग गए, जौन में अफरा तफरी मच गए। शनिवार का अचानक भीषण आग, आग देखत कर्मचारी में भगदड़ मच गए, भागत के। सूचना पहुंची दमकल विभाग और कई गाड़ियन की मदद से मौके पर आग काबू पावा गा। फिलहाल आग लगे कारण जौन बा, अबहीं जांच चलती बा। जौन एक बड़ी और खबर है, लखनऊ विश्वविद्यालय का प्रोफेसर गिरफ्तार भा है। और काहे गिरफ्तार बा? छात्रा से अभद्र बातचीत और पेपर आउट करावे के लालच दे का आरोप में लखनऊ विश्वविद्यालय के प्रोफेसर गिरफ्तार भा है। तो एका थोड़ा सा विस्तार कइ दी। जंतु विज्ञान विभाग के एक ठी असिस्टेंट प्रोफेसर, इनके ऑडियो वायरल भा है, पुलिस हिरासत में ले लेहे है। ऑडियो में छात्रा से अभद्र बातचीत और पेपर लीक करे के, आउट करावे के लालच दे के आरोप लगा बा ओहमे। मामला छात्र संगठन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यूनिवर्सिटी परिसर में जोरदार प्रदर्शन किहिस है। ये बात के लइके फिर कार्रवाई होत बा। एकरी बाद भैया जौन पांचवी खबर है, मौसम विभाग का डबल अलर्ट है। यूपी समेत कई राज्यन में आंधी, तूफान और बारिश का अलर्ट जारी भा है, जबकि कतौ कतौ कई जगह पे अबहीं भीषण गर्मी पड़त है। लेकिन अब चूंकि अलर्ट जारी भा है, तो जौने में देश के कई राज्यन में तेज आंधी, बारिश और तूफान के चेतावनी जारी होइ गया है। कुछ जिला में बिजली गिरे के संभावना भी जताई गया है। फिलहाल प्रदेश के कई इलाकन में तापमान 40 डिग्री के ऊपर चलत बा, जौन से लोग उमस से एकदम गर्मी से बेहाल हैं। अब देश के थोड़ी अबहीं तक उत्तर प्रदेश के खबर बनावत रहे, एकरे पहले सुल्तानपुर जनपद के खबर रही, एकरे बाद उत्तर प्रदेश के खबर रही। अब देश के बड़ी खबर जौन टीआरपी में है, ओका हम बतावत ही आप सबका। तो भैया ध्यान करके सुने, हम ए टाइम पे आप सब देखत हैं अवधी तक चैनल पे अवधी समाचार, हम आपको होस्ट, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। ए टाइम लगातार सुल्तानपुर के टॉप खबर जितनी रही ओका बताए, उत्तर प्रदेश के जौन टॉप खबर रही ओका बताए, और देश के बड़ी बड़ी खबर हम आपसे बतावे के शुरुआत करते ही। आज जौन बड़ी खबर है वो पीएम मोदी पांच देशन के दौरा पे गा हैं, जहां 5 दिवसीय विदेश दौरा है, तो पांच जगह गा हैं, यूएई में पहुंच गा हैं, जहां कई चीज के अहम समझौता भा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन 5 दिवसीय विदेश दौरा शुरुआत कर रहे हैं, यूएई में पहुंच गए हैं। यह दौरान भारत और यूएई के बीच एलपीजी सप्लाई और रक्षा सुरक्षा से जुड़े कई अहम समझौता भा। यूएई बाद प्रधानमंत्री नीदरलैंड और राजधानी एम्स्टर्डम में पहुंच गया हैं, जहां कई अंतर्राष्ट्रीय मुद्दन पर चर्चा होत बा। सतवीं खबर भैया है, अगले साल से ऑनलाइन होए नीट परीक्षा। संक्षिप्त खबर है, अब एका विस्तार करके आप सबको बतावत ही, बहुत ध्यान के सुन ले। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान घोषणा किहे कि अगले साल से नीट परीक्षा पूरी तरीके से ऑनलाइन मोड में कराई जाए। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान कहें कि मेडिकल प्रवेश परीक्षा नीट यूजी अब अगले साल से ऑनलाइन माध्यम से कराई जाए। सरकार प्रभावित छात्रन के परीक्षा फीस वापस करे के घोषणा किहे बा। पिछले साल में पेपर लीक और गड़बड़ी के आरोप के बाद ई बड़ा फैसला लीन के बाटे। बहुत अच्छी बात यह है भैया। जौन आठवीं खबर यह है, वो है शनि जयंती और वट सावित्री के दुर्लभ संयोग अब की बार बना है। 13 साल बाद शनि जयंती, शनि अमावस्या और वट सावित्री व्रत एक ही दिन पड़त है, जौन धार्मिक महत्व बढ़ गया है। तो थोड़ा सा हम विस्तार से बताइ दी एका कि आज देश भर में महिलन द्वारा वट सावित्री व्रत रख के वट वृक्ष के पूजा किहे हैं। धार्मिक मान्यता के अनुसार ई व्रत से पति की लंबी उम्र और परिवार के सुख समृद्धि मिलेगा, मिलत है ऐसे ई सब कहे से। और जो बड़े बड़े ज्योतिष, बड़े बड़े पंडित हैं, उनके मुताबिक 13 साल बाद शनि जयंती और शनि अमावस्या का दुर्लभ संयोग बना है। यह दिन महत्व बहुत बढ़िया है। तो ये दिन भैया बहुत अच्छा है। नौवां जौन पेट्रोल डीजल मुद्दा पर विपक्ष हमलावर बाटे। पेट्रोल डीजल की कीमत में बदलाव के लइके विपक्ष सरकार पे निशाना साधत बा। उनके कहनावा है कि चुनाव समाप्त होते कई जगह पेट्रोल डीजल कीमत में बदलाव की चर्चा कइ देत गई, जौन पहले चर्चा चलत रही उहे कइ देही। समाजवादी पार्टी प्रमुख अखिलेश यादव हमला बोलत कहे कि वसूली राज करार देहे, मतलब बोले कि वसूली राज आई। विपक्ष लगातार महंगाई और आम जनता पर बढ़त बोझ का मुद्दा बनाई के नजर आवत बा। और 10वीं जौन बड़ी खबर है, वो आईपीएल में लखनऊ के चेन्नई पे बड़ी जीत भया है। आईपीएल 2026 में लखनऊ सुपर जायंट्स चेन्नई सुपर किंग्स का 7 विकेट से हराए देहे बा। अब विस्तार से एका थोड़ा सा बताइ दी, आप सब जान लें, लखनऊ सुपर जायंट्स और चेन्नई सुपर किंग के बीच खेला गया मुकाबला, लखनऊ की टीम शानदार प्रदर्शन किहिस, 7 विकेट से जौन जीत बा, उ दर्ज कइ दिहिस। टीम के बल्लेबाज जौन रहे मिचेल मार्श धुआंधार 90 रन बनाए हैं और मैच के रुख बदल देहे उनके बैटिंग से। यह जीत के बाद लखनऊ की टीम जौन बा अंक तालिका में मजबूत स्थिति में पहुंच गई भैया। तो अबहीं तक हम आपका ये अवधी समाचार बतावत रहे, पूरा सुल्तानपुर से लेके प्रदेश के, प्रदेश से लेके पूरे देश के जबरदस्त खबर जौन कुछ रहा अवधी समाचार में हम आप सबको सुनावत रहे। हम आप सबसे इतने कहे चाहब कि ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का आप शेयर करें, लाइक करें, कमेंट करें ज्यादा से ज्यादा, ये आपके अवधी समाचार आए। और फिर आप सबसे ये कहब कि भैया हमारा चर्चित शो 8 बज के 42 मिनट पर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर जबरदस्त मुद्दा लेके आवत बा। ओमे इतने हम सबसे कहब कि भैया ओमे सब जुड़ें, अवधी समाचारों में जुड़ें, वहू में जुड़ें, आपन आपन बात रखें, मुद्दा पर चर्चा करें, अपने क्षेत्र का समस्या बतावें, अपने गांव गिरांव के जवार के बात बतावें, जौन भी समस्या होए ओमे जरूर बतावें। खेती किसानी से लइके सड़क, नाली, नाबदान, जौन कुछ समस्या हो, सारी बात बतावें और जम के ओमे खुल के चर्चा करें। लेकिन जब भैया बड़े बड़े चैनल मा बड़े बड़े लोगन के जगह दीन जात है, केहू सुनवाई न करे। ये ऐसा चैनल आए, आप सबके ताई आए, खुल के आप सब बोले, ये सिर्फ आप सबके ताई बना बा, आम जनता के ताई आए। तो भैया आप सबके सहयोग से ये अवधी समाचार लगातार चलत बा। हम चाहब कि आप सब एका खुल के आगे आवें, बढ़ें, मदद करें, शेयर, कमेंट, लाइक करें, तब भैया ये बहुत दूर तक जाए, तब समझ में आए। तो हम आज अपने अवधी समाचार का यहीं विराम करबे, क्योंकि अबहीं केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पर जौन पूछता है सुल्तानपुर के जौन चर्चित शो है, ओमे आवे बा 8 बज के 42 मिनट पे, तो वहू तैयारी है, वहू में टहल बूता है, कई चीज करे का है, तब जो का कई के तब फिर बैठब। तो भैया ये सब है, आज हम चाहब आप सबसे विदा लेब, और ये है ओथे से करबे कि आप सब जरूर ये है अवधी समाचार का और जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर चलत बा, एहमे विशेष मुद्दा पर चर्चा होत है, बहुत जबरदस्त मुद्दा पे आम जनता के लेके चर्चा होत है। एहमे सब मा आप सब शरीक होए, जुड़े, और जब तक आप सब न जुड़िहैं तब तक एहमे कोनो बहुत ज्यादा, तो ई आपके कार्यक्रम आए, आपके सहयोग से हर चीज चलत बा। तो भैया जबरदस्त चर्चा होए वाली बा, एहमे सहयोग करें, एहमे जुड़े, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके ये अवधी समाचार आए। और थोड़ा सा हम इहो कहे चाहब कि अगर कुछ राय दे चाहें आप सब तो कमेंट बॉक्स में जरूर अपन बात बतावें, अपने क्षेत्र की समस्या बतावें, कुछ गलती होत होए, कुछ समाचार में और बेहतर कुछ करे चाहत होए तो आप सब जरूर यह चीज का बतावें कि हमें ई चीज, फला चीज जोड़ दे तो बहुत अच्छा होइ जाए, एहमे थोके अस कइ दे तो बहुत अच्छा होइ जाए। एका सब आप सब जानकारी दें ज्यादा से ज्यादा। तो अब हम तैयारी करे चलते भैया अपने अवधी समाचार पर तो समापन करे चलबे, लेकिन केडी न्यूज डिजिटल पे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से एक ज्वलंत मुद्दा, गांव से लेके शहर तक के बात होत है। गांव, कस्बा, शहर, सब जगह के यहाँ पे चर्चा होत है और जौन समस्या खड़ी होत है वो पे चर्चा होत, सड़क के चर्चा होत है, जाम के चर्चा होत है, बिजली के चर्चा होत है। बारिश आवे वाली बा, जब बरसात होए लागे तो जौन जाम समस्या आवत है, नाली चोक होइ जात ही, तो ये पे सब पे जरूर आप सब भैया करें और सहयोग करें ज्यादा से ज्यादा, और हम आपकी बेहतर से बेहतर हमारे अवधी समाचार आप सब के बात तक पहुंचत रहे और बेहतरीन शो चलत रहे। आप सब ज्यादा से ज्यादा सहयोग करें, लाइक करें, कमेंट करें। और अब 8 बज के 42 मिनट पर हमारे आपकी मुलाकात फिर होए केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। अब हम अवधी तक पे लाइव ही, और अब केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर 8 बज के 42 मिनट पर चलते ही तैयारी करें, पूछता है सुल्तानपुर के चर्चित शो लइके। तो आप सब ओमे जरूर पहुंचिहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं। आज जौन चर्चा है, बहुत जबरदस्त चर्चा है। तो भैया, आप सबसे चाहब कि ज्यादा से ज्यादा हमें करें। आज मौसम देखि ले यहाँ, मौसम की पूरी जानकारी दे देही। मौसम है टाइम पे कौन करवट बदल जाए, कौनो पता ना। पूरे यूपी भर में आंधी तूफान रोज अलर्ट जारी है। कतौ न कतौ रोज आंधी आवत बा, कतौ न कतौ रोज बारिश होत बा, तो कतौ न कतौ एकदम टेम्परेचर बहुत जबरदस्त चलत बा। तो ये भैया, ज्यादा से ज्यादा आप सब एका शेयर करें, लाइक करें, कमेंट करें हमरे अवधी समाचार का। अब हम कार्यक्रम का समापन करे चलते ही अवधी समाचार का, और अपन तैयारी करे चलते ही केडी न्यूज डिजिटल की ताई पूछता है सुल्तानपुर। तो आज यह कार्यक्रम का समापन करते ही हम फिर आप सबसे मिलब, आज विदा लेते ही, फिर बेहतर समाचार लेके अवधी समाचार फिर आपके सामने हाजिर होब कल यही समय पर। तब तक के ताई राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।